अरे बधइया बाजे यही अंगने में, आ यही अंगने में कुल भक्त जी के अंगने। देखिए, आपो सबके बड़ा योगदान बा। अगर आप सब न होते तो मनोजो भैया अकेले उबियाए जाते हैं। ए बिना आपो सबके नाम लेब हमरे लिए जरूरी बा। अरे यही अंगने में मनोज जी के अंगने, यही अंगने में मनोज जी के अंगने, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में। एक बाबू और आए रहे 500 के नोट लेके, छोट बाबू और रहे। इ त भैया डोलत है, लगत तो भैया पे डोलतो ना रहे। और हम सोहर गावे के वादा करे रहे। तो ई दुनों बाबू के लिए ई आंगन में सोहर, देखी माई के पंडाल बा, एमे सोहर भजन, माई के आवे के स्वागत गीत, सब कुछ गाए जात है। वही भाव में कहे के बा, अरे बधइया बाजे, अरे यही अंगने में, यही अंगने में हो, यही अंगने में, आ यही अंगने में मनोज जी के अंगने। आज मनोज भैया माई के सेवक हैं, ते मनोजे भैया के आंगन है। अरे हम गड़बड़ाई गे, गरियावे ना लगू का? नाही गरियाउब न, काहे गरियाउब भैया? मनोज भैया इतना निक मनई है, इनका गरियाउब हम? अरे बधइया बाजे यही अंगने में, आ यही अंगने में कुल भक्त जी के अंगने। देखिए, आपो सबके बड़ा योगदान बा। अगर आप सब न होते तो मनोजो भैया अकेले उबियाए जाते हैं। ए बिना आपो सबके नाम लेब हमरे लिए जरूरी बा। अरे यही अंगने में मनोज जी के अंगने, यही अंगने में मनोज जी के अंगने, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में। यही अंगने में हो, यही अंगने में, यही अंगने में हो, यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में। क्या बात है भैया, भैया। ये देखी, सोहर पे मोहर जेका कहत है, सोहर पे मोहर मिलब बहुत जरूरी बा। ई रंगीला भैया के बड़ भाई अर्जुन यादव के भैया के तरफ से ई सोहर पे मोहर आई है 101 रुपया। एक बार जोरदार ताली हो जाए और कहे के बा का, अरे बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में। क्या बात है, क्या जोरदार ताली भाई। और कहे के बा का? अरे मनोज भैया लुटावे, अरे अन धन सोनवा, अरे भैया लुटावे अन धन सोनवा, अन धन सोनवा हो, अन धन सोनवा। मनोज लुटावे अन धन सोनवा। भैया हो, और उनकर मैडम लुटावे रुपया, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में, बधइया बाजे यही अंगने में। भैया, और जो लइको पहले हमें 500 नोटिया लेके आए रहा, ओका बिन कहे के बा कि भूअर भूअर बाल बा हो रिलवा के, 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 भूअर भूअर बाल बा हो रिलवा के। क्या बात है? ये देखी, हम आपके नाम जाने चाहब। अच्छा, पहले, अच्छा, ई आप ये हैं, ई स्वच्छ बॉम्बे वड़ा पाव, केशवपुर फाटक जौनपुर, जौन हम नाय बोल पाए रहे, स्वच्छ बॉम्बे। ये भैया के पर्ची भोलानाथ मौर्य आदरणीय हमारे भैया की तरफ से फिर से ई 101 रुपए का प्यार आशीर्वाद जी, सोहर पे मोहर आए बा भैया की तरफ से। एक बार भैया के लिए जोरदार ताली हो जाए, जोरदार। और ई पर्ची फिर से ले भैया हमार, और माता रानी करे कि ऐसे हमरे भैया के बिजनेस 10 गो होइ जाए और भैया अपने जीवन में हमेशा खुश रहें और इनके साथ ही इनका परिवारो खुश रहे। और कहे के बा का? भुअर भुअर बाल बा हो रिलवा के, भुअर भुअर बाल बा हो रिलवा के। और कहे के बा का, सुना? हो रिला के मम्मी, ए भैया, हाँ। ऊ बेटौना कहाँ पे जौन पहिले आए रहे? छोट छोट कोरवा में लेके। कतौ चला गए का? चलिए। और ओकर मम्मी कहाँ है? मम्मी पापा कहाँ है? हाथ ऊपर करा, हाथ ऊपर करा। मम्मी पापा सिर्फ, सब जने जिनके, अरे भाई, सब जने काहे को ऊपर करता? वो मामी बता दी, बार ओरिजिनल फैन हुआ। हाँ, अरे बाप रे। हम सब वहीं गए रहे एक दिन। और उनके बबुआ के मम्मी पापा के लिए कहे के बा, हाँ, हो रिला के मम्मी महलों की रानी। महलों की रानी जी, महलों की रानी। हो रिला के मम्मी महलों की रानी, महलों की रानी जी, महलों की रानी। अब भैया, मम्मी के इतना ही देख पाए, लेकिन पापा के देखब जरूर। पापा खड़ा भैया। कहाँ पापा भैया है? हाँ, हाँ। ए पापा। अब बेटौना कहाँ चला? घरे चला का? अच्छा, बाटे। मम्मी कहाँ है मम्मी? हथवा, हथवा ऊपर कर तनी से। मम्मी अच्छा। उठाई दिया। वाह, वाह, बेटौना, वहीं के देखे। ललकी वाली अरे भौजी। पापा, पापा के लिए जोरदार ताली, अगर अच्छा, हम सही कहा तब। अरे पापा हवे रंगबाज रे हो रिलवा के, पापा हवे रंगबाज रे हो रिलवा के, पापा हो। भुअर भुअर बाल बा हो रिलवा के। और एक छोट से बाबू और आ रहे हैं लक्ष्य, अपने छोटे छोटे कदम से चल के। उनका भी ना कहे के बा का, उनकर माई, बाबू, दादी, दादा, जब वो भयन त उनके साथे भा का, धोखा ओखा कुछ ना भा, कुछ अच्छा ही भवा। और जियरा आनंद होई जाई हो, जब लक्ष्य भयन तब। जियरा आनंद होई जाई हो, लाल खेलई अंगनवा। जियरा आनंद होई जाई हो, लाल खेलई अंगनवा। खेल अंगनवा हो, खेल भवनवा। खेल अंगनवा हो, खेल अंगनवा। जियरा, जियरा आनंद होई जाई हो, लाल खेलई अंगनवा। जियरा आनंद होई जाई हो, लाल खेलई अंगनवा। भैया हो, ये देखिए हमारी ई दीदी बड़ी मेहनत से उतना दूर से आवत है। सब कैसे अगली आवत, बगली आवत, ऐसे ऐसे करत कहीं। आ दीदी के नाम जाने चाहब, अमरजीत यादव, ये आपके हस्बैंड का नाम है? आप अपने दुल्हा के नाम लेत हिन का? अरे का मामी, यह जनरेशन वाली बतियावत हो। अरे हमारे दीदी, दिहिन दीदी, लेकिन बताएन अपने हस्बैंड के नाम, अमरजीत यादव। ई कौनो बात नहीं, हम अपने पति के नाम लेत हैं, वो हमारे जोड़ीदार हैं, समझा। बहुत मेहरारू आवत हिन, कहीं अगर कौनो फार्म उरम भरात रहे, कहीं तोरे पति का नाम है, कहीं हे बिट्टी, आई बताई, आई बताई, अरे नमो वाले से कुछ ना होए, ऐसन कुछ नहीं ना। मन से अगर माना तो पतिदेव वहन, नहीं ते कुछ नहीं है। एक बार जोरदार ताली, बोली साचे दरबार की जय। बड़ा तेज जयकारा लगावत है भैया। और कहा था का? और खेलत खेलत लाल अम्मी लगे गईले। लगे गईले हो अम्मी। कहब, ई पंडाल में छोट छोट लड़िका बहुत आई है। ई गांव में बड़ी डिलीवरी रही का सथवे, हमें लागत है। हम देखत है सब एक एक गोदी में ऐसे ऐसे लटकाए हैं। उहउ एक समय रहा होए भाई, बड़ा नीक लागत रहा होए। अगर गलत कही तो बताइए। अगर छोट छोट लड़कियां तो बहुत होबे करी, पेटों में तो रहा ही होई ना, गलत तो कहत रहे, लेकिन माता रानी का आशीर्वाद बा कि आप सबके गोद में बच्चा सकुशल बाटे और माई रानी की कृपा सदैव ऐसे बना रहे। और ई कुल लइकन के लिए हम सोहर गावत हई, कुल बबुअन के लिए। काहे से कि एक एक जने के अलग अलग गाओ तो सबेर का दू तीन रात बीत जाए। और काहे को का, और खेलत खेलत लाल मम्मी लगे गईले, मम्मी लगे गईले हो, मम्मी लगे गईले। भैया हो, और कहा, कहा? पापऊ के, लक्ष्य के पापा कहाँ हैं भैया, हम जाने चाहब। लक्ष्य के। अच्छा, आप ही हैं। क्या ना बात है, भोलानाथ नाम आपका है और आपके सुपुत्र का नाम लक्ष्य। कितना सुंदर, कितना प्यारा नाम है। लक्ष्य के लिए एक बार जोरदार ताली हो जाए सबके बीच में। अरे पापऊ के, आय हाय रे, आय हाय रे। पापऊ के जियरा जुड़ाई हो, लाल खेलई अंगनवा। पापऊ के जियरा जुड़ाई हो, लाल खेलई अंगनवा। जियरा आनंद होई जाई हो, लाल खेलई अंगनवा। हाँ भैया, ये देखे लक्ष्य बाबू के तरफ से, ई जब कमाए लगे तो ऐसे 5000 लुटाई दे। अभी 51 रुपया बा, माने 50 रुपया बा। ऐसे जब बाबू बड़ा होइहैं लक्ष्य ना, अपने लक्ष्य तक जब पहुँचिहैं ना, तो ऐसे 5000 लुटाई देइहैं। तो बाबू के तरफ से 51 रुपये का प्यार आशीर्वाद बा, सोहर पे मोहर आए बा। और माई रानी करे कि हमार बाबू, लक्ष्य बाबू बड़ होके बहुत बड़ा अधिकारी बने, ई हमार कामना बा। और काहे के बा का? अरे खेलत खेलत लाल दादा लगे गईले, दादा लगे गईले हो, दादा लगे गईले। दादू के, दादू के जियरा जुड़ाई हो, दादू के जियरा जुड़ाई हो, लाल खेलई अंगनवा। दादू के जियरा जुड़ाई हो, लाल खेलई अंगनवा। जियरा आनंद होई जाई हो, लाल, भैया हो, अगर तू सब चला जावत, हम एको गाना गौबो न करब।